तो और बताओ जा, कैसे हो आप सब? नमस्ते। यार, केउ अउबा? केउ ना आवत है। हेलो। दिवाकर मौर्य, हेलो। का हो दिवाकर? कहाँ गए भाई? यार, जनवारी नाथ गए रहे आज। ज्यादा दूर नाहीं गए रहे, यहीं जनवारी नाथ गए रहे, पर साइकिल से गए रहे। अनुज, का हो अनुज? तो और बताओ जा आप सब, और क्या हाल है? सब बढ़िया भाई, अपना बता। ईशांत, सब बढ़िया है। हाँ, ईशांत, हाँ। हेलो, अविनाश बरनवाल। का हो अविनाश, और बतावा, कैसे बाटा? सब बढ़िया है भाई, और thank you यार। वैसे आज कुछ ज्यादा ही साइकिल चला लीन और कुछ ज्यादा ही घूम लीन बाटी, तो यही वजह से। और लाइट वगैरह वहीं का आई, तो सोचे रच के लाइव चला जाए वॉच टाइम खातिर। ठीक है, अविनाश बरनवाल। ईशांत भाई, तुम भी आए हो? हाँ भाई, ईशांत तो आए बाटेन। वैसे तू से बता जा, और आजकल का होता है? हेलो ब्रदर, का हो अमरजीत, का करत बाटा आज दिन के? गौरी शंकर चलोगे? भाई, गौरी शंकर आजकल हफ्तों भर में दुई तीन दाईं चले जात है। तू कब चलबा, एका बतावा। अविनाश पूछत हैं, ऑनलाइन के बतावत है। अविनाश दोस्त, अबे मंगलवार के गए रहे गौरी शंकर, आज बेफे आए, ठीक है। अबे कल शुक्रवार है, तो कुछ कहा ना जा सकत। असल में प्लान वगैरह तुरंत ही बनत है ना, तो कुछ बताए ना सकित। तो और बताओ जा, घर पे हो? हाँ दिवाकर यार, आज घरे ही बाटी। घरे ही का है, गोरू वगैरह बांध के, गोबर ओबर फेंक के, तो सोचे रच के लाइव चला जाए। बाकी फोन देख ले जा, चार्जिंग पे लगाए बाटी और लाइव बाटी हम। हाँ भाई, घरेन बाटी। मंडे, अविनाश बरनवाल, मंडे। भाई, सोमवार के चलबा गौरी शंकर, स्कूलवा के जाए, कॉलेजवा तोहरे। तू तो मॉनिटर के दोस्त है यार, तो कद जाइन के पड़े। बाकी और कुछ पूछे के होई तो आप सब बेझिझक पूछ सकत हा। अविनाश बरनवाल, हाँ, ठीक है भाई, चला चला, और का। मॉनिटर तोहार कुल संभाल लेही, कौन दिक्कत। आईटीआई कॉलेज जाते हो क्या? दिवाकर यार, एक हफ्ता से आईटीआई कॉलेज जाए के पड़ता है, जेमन से दुई दिन गए बाटी। यार, पढ़ाई वगैरह हुआं ज्यादा होत नाय बाटे, पर रोज बोलावत हन और उहे एक्के चीज करवइहें डेली। अविनाश बरन, 9 बजे। भाई, 9 बजे, 9 बजे हम कोचिंग में रही थी, 9 बजे ना चल पाउब कतौ। कोचिंग वाला टाइम कोचिंग में रहब यार। स्कूल टाइम कतौ चल सकत ही, पर वो मूड के ऊपर डिपेंड करत है, चल पाउब कि नाय। बाकी तू सब बहुत बिजी रहत हा, तो वही वजह से पूछे नाय तोसे। तो दिवाकर कहाँ बाटा अबे? लखनऊ में कि हियाँ गाँव आए बाटा? बाकी यार, यही चैनल है और फिलहाल 60 सब्सक्राइबर अबे जल्दी में पूर भएन, बहुत ज्यादा ना है, पर हाँ, एकरे वजह से लाइव वगैरह आए पावत है। कितने बजे? भाई, अगर कतौ भी चले के होई तो 9:30 बजे से 10 बजे के बीच में लखनऊ। और दिवाकर, अबे घरे कब तक आउबा? वैसे जब अबकी आया बताया का करे, फिलहाल बाटी घरे ही, हाँ। बीए के पेपर के वजह से, बीए वाला पेपर होता है ना, तो कल आहे शनिचर, एतवार के बीए वाला पेपर आहे 20 तारीख के। बाकी तहार बीए वाला पेपर होता है कि ना अबे? अमरजीत या फिर और केउ? जल्दी ही घर पर आएंगे, रहें 22 तक हो सके। अच्छा, 22 तारीख तक, ठीक है भाई, बताए जरूर। सब्जी लेई वही दिन तोहरे से एक मार्केट में चला हुआ और का। बाकी और सब बताओ जा, का होत होता है? बीए का पेपर अभी नहीं हो रहा है। भाई, बीए के पेपर होता है, हमार से एक पेपर चालू है, परसों आहे, जान था का, सोशल साइंस, हिंदी के, और ओकरे बाद एमसीक्यू वाला होइ चुका बाटे। फर्स्ट सेमेस्टर, अच्छा, हमारे यार थर्ड सेमेस्टर आई, अबे होता है थर्ड सेमेस्टर और फिफ्थ सेमेस्टर वाले के, फर्स्ट वाले अबे नाहीं होता। पिछली बार नाम वाम नाहीं लिखा रहा का? बाकी भोदू दोस्त, तो जब चले के बताए थे, घरे से टिफिन वगैरह ले लिया, ठीक बा? वैसे टीका ठीक लागत है कि नाहीं? तो और केउ कोनो क्वेश्चन होए तो भाई पूछ सकत है बेझिझक। नहीं भाई, इस साल फर्स्ट सेमेस्टर ही है हमारा। अच्छा, ठीक है भाई, तारो जब पेपर शुरू होए, हफ्ता में एक पेपर होए, ओकरे बाद पांचवा पेपर जानता तहार रहे एक हफ्ता बाद। हियाँ हमार से के जान ला, 20 तारीख के होए अबकी, ओकरे बाद होए जनवरी में सीधा, और खत्म होए जनवरी में 19 तारीख के। अब सोच ला, इतना बड़ा गैप है पूरा एक महीने के। वैसे दिवाकर, तबीयत ठीक हो भाई तहार? और राज उज कैसे बाटेन? तबो दिवाकर यार, चैनलवा उठ उठ जाए कि नाहीं? वैसे आज ब्लॉग बनावे गए रहे ना दिवाकर, पंडित जी ने, जौन वहीं हुआँ दुई मंदिरे के, बोले तो छोट छोट मंदिर रहन, ओकर कपाट बंद रहन ना, पर जब लाइव आए रहे आज, तो गेट खोलवाने हमरे से खातिर। और ओकरे बाद बहुत बहुत मजा आए, बोले तो भीड़ वगैरह के नाम पे बस हम से रहे, पुजारी रहन और एक दुई जने रहन। और पता है यार, हमरे से खातिर बंद मंदिर के कपाट खोलेन है और कहेन, "भैया, ई सब ऐसे ऐसे है और कुछ पूछे के इनसे से पूछ ला।" सब कुछ बहुत बढ़िया रहन। बाकी सब बहुत बढ़िया। और हो अमरजीत उत, तब बताओ, कल कॉलेज आवे का है कि ना अपने से के? यार, केहू कुछ बोलत जाबा। चार लाइक, दुई जने वॉच करत हन बस। पर ठीक है, स्टार्टिंग आहे ना, तो ऐसे होबे करे, बाकी कोनो दिक्कत वाली बात नाहीं है। जब शुरुआत करत रहे तब लाइव ना आए पावत रहे, पर अब लाइव आवे लायक बाटी, तो पहले से ठीक ही है बहुत ज़्यादा। वैसे पहले वीडियो पे ना जौन व्यूज रहन, पहले दिन ग रहन 9-10 ठीक है रहन, हाँ, पर वही वीडियो पे अब एक टाइम पे 93 व्यूज आए, करीब डेढ़ महीने में। तो ठीक है, चैनल अबे अच्छे से वर्क करत है, बस एक बार उठ जाए तो कोनो दिक्कत वाली बात न रहे। घरे से मम्मी बुलावत रहेन तो जाए के पड़ा। वैसे हमरे खातिर इतना देर रुका रहा, ओकरे खातिर बहुत बहुत धन्यवाद। यार, मतलब, ई पूरा ना, ई लाइव वाला जौन खेला वाला है, ई पूरा वीडियो कॉल की नाई है, पर पाँच लाइक, कोई जने देखत ताकत नाई बाटेन, ठीक है। एक जने पता नाई के देखत हन। चलो फिर हम चलते हैं। ठीक है दिवाकर भाई। सपना यादव, हाँ भाई, नमस्ते दीदी। और बताओ, सब बढ़िया? वैसे छः लाइक एक जने वॉच करत हैं, तो बहुत है इतना। तो कुछ पूछे के होई तो पूछ सकत है आप सब। और ठीक है भाई, सब कुछ बहुत बढ़िया है। और अमरजीत, अविनाश, केहू अगर सुनत हो तो यार कुछ लिख के भेज द, ताकि हम कुछ बोल दी ना, तो कुछ समझ में ना आवता, काऊ बोली काऊ ना आए। वीडियो क्वालिटी ज़्यादा अच्छा ना आया है, हमें पता है, पर नया फ़ोन अबकी लेब तो अच्छा वाला लेब, फ्रंट कैमरा जेमन अच्छा रहा है। ठीक बा, रुको, रुको मतलब हम समझ ना आवत है, रुको। हे हेलो, क्या, कहाँ गए भाई? सेड हे हेलो भाई, और क्या कर रहे हो? ईशांत, हाँ हेलो, कहाँ हो अभी? आईटीआई कॉलेज जाते हो? तो और बतावत जा के हमें देखत है, एक बार कमेंट कइ देत जा यार, कम से कम एक कई जने देखत हैं। अभी जो है उसी से काम चलाओ भाई। वो तो है ही है। ब्रिजेश है, और हो ब्रिजेश बतावा। आवाज वाज सही सुनाता है कि नाहीं? बड़ा पंजा उंजा यार उघाता, हम तो सोचे कुछ पूछबा, कुछ पूछे के होई पूछ ला, हियाँ झूठ ना बोलब। ठीक है। पर अच्छा है तुम्हारा video. Hello bro, thank you bro. यार, अगर केहू के पास टाइम होइत ना, एक बार हमरे मॉनिटर दोस्त के पास कॉल कइ देत जा, या फिर दुई जने देखत हैं, बहुत आहे इतना, पर दिक्कत वाली बात नाहीं आहे। तबीयत उबीयत बताओ जा हर्षक, कैसे आहे? वैसे तोहई से एक चीज देखावत ही, ठीक बा? फोन चार्ज में लगाए बाटी, या देखा, और हम बैठे बाटी। तो कैसे लागा आप सबके? ब्रो कैसे हो? भाई सब तहार कृपा है जौन भी बाटी, बाकी सब बहुत बढ़िया बाटे। और तोहें कौनो दिक्कत होए तो बताया जरूर, ठीक बा? बाकी यार आज कुछ ज्यादा साइकिल चलाए लेन बाटी। हम ना आई, हमरे साथे दुई तीन जने और रहन ना ओसे। निखिल पांडे आईफोन, भाई आईफोनो ले लेब यार, टेंशन मत ल। पर जौन लेब ना वो बहुत महंगा रहे, बोले तो जिले भर में ना एकाके जने के पास होए, और वो बंदा हम रहबे, ठीक बा दोस्त? और भैया, और सब बहुत बढ़िया है ब्रो, तू आपन बतावा। I love and my love. Bro, I love and my love नहीं होता, वो होता है I love you. हाँ, तो निखिल और ब्रिजेश, आवाज सुनात उनात है यार कि नाहीं तोहई से के? बाकी आज पहली बार लाइव आए रहे तो भाई आज कहाँ गए थे? भाई जहाँ गए रहे तोहई बताए रहे, भूल गए इतना जल्दी, दोबारा बताई देते ही और का, जनवारी नाथ गए रहे। भाई आपका आवाज़ क्लियर आ रहा है। Thank you भाई, बिना माइक के आवाज़ क्लियर जाता है। इतना सस्ता फोन है, यही बहुत है। ठीक है, बाकी सपोर्ट करत जा, जल्दी सब्सक्राइबर बढ़े, वॉच टाइम कंप्लीट होई, पैसा होई, फिर सामान धीरे धीरे ले ली। ओके, मैं जा रहा हूँ। भाई कहाँ जात है? बताए दे, ओकरे बाद चला जा। भाई झूठ ना बोला करो, सेकंड बार है लाइव। अच्छा, सेकंड बार ना, थर्ड बार है लाइव। तू झूठ बोलत है यार, यही के मारा हम झूठ बोले। देखी तू कितना सही बात है यार। ओके भैया, निखिल यार। निखिल पांडे बाय, तुम्हारी तबीयत तो ठीक है? तबीयत वगैरह सब बढ़िया बाटे, ये चंदन वंदन लग ग बाटे, पर ई हमरे जिंदगी के पहली बार चंदन है जौन सुबेरे से लाग अबे तक नाहीं छूट बा। और ओकरे बाद मंदिर के पुजारी उजारी ने दुई तीन दरवाजा त अपने हाथे से खोलन, कहन भैया जा वीडियो बनावा। मैं सेकंड बार जुड़ा हूँ यहाँ और इसके पहले एक बार थे आप। भाई इतना इज्जत मत दा आप, हमें देखा था, ये बहुत बड़ी बात है हमरे खातिर। का करी, हम कोनो स्टार वगैरह कुछ ना है और देख लेता है, ये बहुत बड़ी बात है, ठीक है। तो आप सब बतावत जा, ठंडी वगैरह कैसी है आप सबके साइड? हम का करी, हमरे साइड तो बहुत गर्मी है। और कुछ पूछे के होए तो पूछ लेत जा बेझिझक, कोनो दिक्कत वाली बात नाय बाटे। ब्रिजेश भैया कई दाईं हाय हाय लिखबा, कुछ पूछे के होए पूछ ला। का करे हियाँ जवाबी दे खातिर बैठा बाटी, तो कुछ पूछे तो बेझिझक पूछ सकत हा। और तोहई से एक पता ही है, निखिल पांडे भाई का करे, बाय बोल सकत हैं। सॉरी भाई, फिर से जुड़ा ना, लाइव कट गया था। कौनो बात ना यार। वैसे ना, अबे तक हमें मने एक चीज ना कंफर्म भवे बाटे कि तो इसलिए आपके पास दोबारा है का मैसेज? अच्छा यार, अबे ई वाला फीचरवा हमका नाहीं पता बाटे कि रिप्लाई पर कैसे देगा है। बाकी मने एक प्लस वाला आइकन रहत है लाइव के बगली और एक रहत है मैसेजेस के, एक शेयर के। ठीक है, तो कौनो दिक्कत वाली बात नाहीं है। वैसे हमरे मुँह से आजकल ना तो ई शब्द बहुत निकले लाग, जैसे तो आज हम आए बाटे हियाँ, तो आज देखावत है तोहई से के का सब, ई सब। बाकी क्या पूछूँ भाई? बहन जी, जौन पूछे के होई ओका पूछ सकत हो आप, कौनो दिक्कत वाली बात नाहीं बाटे। बस यही रहे रहे हँसी आ जाता और वैसे आप सबके लाइफ में सब बढ़िया है कि नाहीं? अगर बढ़िया है तो एक ठी हाँ के मैसेज कइ दे, हम समझ जाब। और नाहीं बढ़िया है तो ओहू के बारे में बताई सकत है। उतना ज्ञाता नाहीं, पर जौन कुछ समझ में आए ओकर बताइन देवे। वैसे तोहई से पता है, हमें एक ठी लाइफ में बहुत टेंशन है। टेंशन लेत हऊ तब टेंशन आए, टेंशन छोड़ दे लेब, खतम होइ जाए, बोले तो मरि जाए टेंशन है। वैसे एक बात तो ही, अब हमें ना लागत है लाइव खातिर, लाइव आवे खातिर एक ठी स्टैंड लेके पड़ेगा। अरे हाथ दर्द करे लागत है और नीचे रख ना सके ना है तो फिर बहुत ही बढ़िया। धन्यवाद, इतना प्यारा शब्द लिखे खातिर, बहुत ही बढ़िया है। बाकी और कुछ पूछे के होई तो आप सब पूछ सकत हा। कोई इंसान ज्ञात नहीं होता, ज्ञानी नहीं होता, ज्ञान बनाना पड़ता है। तो इसलिए आप ज्ञानी बनो, निरंतर प्रयास करते रहो। नाही यार, ज्ञानी उनी नाही बने का है, बस जौन अच्छा लागत है हमें वही करत रहे का है। ज्ञानी उनी भाई के बनत है, जानते हो? जैसे जे सब जने के बाते पे सहमत नाहीं रहत है, वो अपन ज्ञान बढ़ावत है, ओकरे बाद वो प्रूफ देत है कि हाँ, ई चीज ऐसे रहन और हम सही बोले रहे। और हम ज़्यादातर ना केहू के मतलब ये का नाहीं सिद्ध करित कि हाँ, ई चीज ये ऐसने ना है। तो ज्ञानी, सॉरी मैसेज को सही से ना लिख पाने के लिए। भाई यार, तू लिख दिए, ये बहुत बड़ी बात आए, ठीक बा? और हम पढ़ लीन, हमरे खातिर ये बहुत बड़ी बात आए। सॉरी वगैरह, सॉरी वगैरह वैसे नाहीं, हमसे से नाहीं बोले के चाहिए। संस्कारी तो बन सकते हो। भाई, एक बात बताई, ई उत्तर प्रदेश के माहौल ऐसे होइ गए बाटे ना, अगर हम संस्कारी बनब ना, ऐसे इहें दुई चार जने मार ओर के, पीट उट के, ठीक बा, बोरी में भर ओर के, काट ओट के चला जइहीं। तो संस्कारी सिर्फ मम्मी पापा खातिर और बाकी सब खातिर जैसे ही वैसने। क्या है प्रदीप यादव? तो ई लाइव है, ज़्यादा कुछ ना है। हमरे तिवारी भैया के एक नोटिफिकेशन आए व्हाट्सएप पे, क्योंकि मुझे हिंदी में टाइपिंग करने में दिक्कत होती है, यह आपको पता है। भाई, इंग्लिश में टाइपिंग करा, हमें कौनो दिक्कत ना आवे। थोड़ बहुत फारसी आवत है, पर फारसी मत लिखे करे, 10 ही परसेंट समझ आए हमें, जैसे नॉर्मल लैंग्वेज। बाकी जब जब हम एमन कमेंट वगैरह इसे देखत ही, स्क्रॉल करत ही ना, सिद्धू मूसेवाला वाली फीलिंग आवत है। का करी, एक बार सिद्धू मूसेवाला लाइव आए रहे ना और हम शायद देखे रहे। बहुत एकदम सेम ऐसे फीलिंग आवता। वैसे आप सब जने टुपाक, निप्सी, नटोरियस बिग और ओकरे बाद माइक टायसन, इनका सबके जानत है कि नाहीं? और बात यह, मुझे इंग्लिश आती नहीं है। भाई, तोहई जौन लैंग्वेज आत है, वही बात करा, ठीक बा? कौनो दिक्कत में बाटे नाहीं कि इंग्लिश आवत है तभी बात करब, हिंदी आवत है तभी बात करब। जौन भी आवत है, बात कइ सकत है। फिलहाल हमरे कुल थोड़ बहुत आवत है काम भरे के। तो और कौनो क्वेश्चन होई तो पूछ लबा भाई। हिचकी हमें बड़ा आवत है, जैसे केहू याद करता। वैसे ई सब बात हमरे आजी बोलत रहिन, तो हम बोलत हई। का करे, रियलिटी एकरे बिल्कुल विपरीत है। वैसे ब्रजेश भाई, धन्यवाद, देखत हा, सुनत हा, समझत हा। ठीक है, एक जने हमें देखत हैं, तो के है रच के हे लिख दा या फिर और कुछ। भाई जानता हूँ, लेकिन हम लोगों का गाना जो है उसका भावार्थ समझ में नहीं आता। अच्छा, इन लोगों का गाना जो है उसका भावार्थ समझ में नहीं आता। टेंशन मतलब एक टाइम आए जब अवधी में ऐसे ऐसे गाना लिख देबे ने, आधा से ज्यादा जने परेशान होइ जइहें कि कैसे एका सब लिख देस। अबे के टाइम पे सब जने रंगदार बनत हैं, ठीक है, उनसे से 1000 गुना ज्यादा अच्छी लिरिक्स। नहीं, हिंदी में टाइपिंग करने में अच्छा लगता है, तो आप सब हिंदी में टाइपिंग किया करो। देखा दीदी, ई सब सबके आपन पर्सनल चॉइस है। आप आपन चॉइस केहू के मत्थे पे ठोप नाहीं सकतू कि ई चीज अइसने करा। का करे, एक्कई गुणा जोड़ के एक्कई भाग करे के तरीके बहुत अलग-अलग होइ सकत है। जौन आपके कुछ और आवत होई, सामने वाले के कुछ और आवत होई, ठीक है। अरे सिद्धू मूसे का गाना जो है, इसका भावार्थ समझ में नहीं आता। भाई, तोहई उनकरे कोनो भी गाना के मतलब समझे के होए ना, बस हमरे पास बैठ जाया और पूछ लिहे, ई लाइन बोले से एकर का मतलब आहे। हमरे पंजाबी, हम कबो पंजाब ना गए बाटी, ठीक है, ना पंजाबी मनई से बात करे बाटी, पर इतना नॉलेज होइ गए बाटे पंजाबी लैंग्वेज के बारे में, हम ओकर लिखो ना पउबे, पर केहू सामने से वही बात करे पंजाबी लैंग्वेज में, हम ओकर पंजाबी लैंग्वेज में फिर रिप्लाई दे सकत ही, इतना पता होइ गए बाटे हमें, ठीक है, बोले तो 30-40%। बाकी सब बहुत बढ़िया है। वैसे आप सिर्फ सिद्धू मूसेवाले के जानत हा, जौन यंग एज में मरेन अपने गाना के चलते। हम बहुत जने के जानत ही, जैसे टुपाक शाकुर एक बंदा रहन, लीजेंड आदमी, निप्सी हसन, ओकरे बाद होइ गया टुपाक, निप्सी, नटोरियस बिग एक जने रहन, ठीक है। बहुत जने के हम जानत ही आर्टिस्ट के, जौन यंग एज में मारा गएन है गैंगस्टर के द्वारा। का करे, वो समाज में सही बोलत रहन, बिना केहू से डेराए। तो जे सही बोले, जे समाज सुधारे चाहे, ओकर मौत यंग एज में होए, बोले तो भरी जवानी में। उदाहरण खातिर तोहन से बताइ दी, इंडिया के यार भगत सिंह, चंद्रशेखर आजाद, खुदीराम बोस, बहुत जने, ठीक है। और आप इतनी बिजी पर्सन हो कि शायद आपसे यह गाने के बारे में चर्चा करना बहुत ज़्यादा टाइम लगेगा। नाहीं, ऐसे कौनो बात नाहीं बाटे। कॉलेज वगैरह या फिर कतौ मिले, बताए देब कौनो भी गाना यार। वैसे अब हमें कुछ करे का है, पर क्लियर नाहीं है। पर हाँ, होइ जाए काम, दिक्कत वाली बात नाहीं बाटे। सर्वेश प्रजापति, का हो सर्वेश? अबहीं के यार, तो सर्वेश कहाँ बाटा? घरे कि जहाँ जाए कहत रहा हुआँ पहुँच गया? वैसे यार, सर्वेश घरे में केहू देखाए मत, बस तुहिन देख ला, ठीक बा? वैसे फिलहाल अबे के टाइम पर आप हमसे कौनो भी टॉपिक पे बात कर सकत हा। तो ब्रिजेश या फिर सपना दीदी या फिर सर्वेश दोस्त, जौने भी टॉपिक पे बात करे के होई, बेझिझक पूछ सकत हा। पता रहे बताउब, ना पता रहे तो ओकरे बारे में जरूर पढ़ब हम, अगर ना पता रहे तो। बाकी आप सबके घर में सब बढ़िया बढ़िया बाटी भाई? यार, एक जने देखत है, मैसेज एक ठे कही देना, हम समझ जाई। ना त इनसे बोली, उनसे बोली, कुछ समझ में ना आयत, ना तोहरे से, ना हमरे। रच के जल्दी कही दीजिए यार। भाई, चाय पीने आओ कभी। अरे, चाही से हमार भूख नाई जाती, पर खाना वाना खाए खातिर जरूर आ सकत ही, बिना बोलाएन। ठीक है, जब मन तबे। बाकी ब्रिजेश, अबे के टाइम पे तू का करत है? और लाइट वगैरह तोहरे कहती आई कि नहीं? वैसे दाढ़ी सही से अबे नाई आवता, तो दाढ़ी अच्छी लागे लाग बा। बाकी 6:30 बज बा, अब घरे खाना खाए चाहे जब जाए सकत ही। तो कुछ भी पूछे कोई आप सबके बेझिझक पूछ ला। धन्यवाद भाई ब्रिजेश। ब्रिजेश, कुछ पूछे कोई पूछ ला यार, ठीक है। वैसे हम तोहई से के एक बात बतावे चाहत ही कि टेंशन के अगर टेंशन की तरह सोचबा तो उ सच में टेंशन बन जाए। यही वजह से हर प्रॉब्लम में ओकर सॉल्यूशन देख ले जावा करा। मैं जा रही हूँ भाई काम करने। जरूर जा दीदी। बाकी धन्यवाद बतावे खातिर, कम से कम केउ इतना लायक समझे। हमारे यहाँ लाइट है, अभी आई। भाई, हमरो हियाँ लाइट अभी कुछ देर पहले आई बा। बोले तो 34 मिनट से लाइव बाटे, एकरे मतलब लाइट आई बा 35 या फिर 40 मिनट से। ब्रिजेश, तोहें वीडियो कॉल पे बात वाली फील आवत है कि नाहीं? बोलबे यार कुछ। मेरे मैसेज का जवाब दो भाई। आप अपन मैसेजवा फिर से एक बार रिपीट कइ दे। का करे, याद नाय बाटे। प्लीज एक बार अगर पॉसिबल होइ सके तो फिर से। भाई, आपसे पूछना यह था, इतना सुबह खाने के बाद नींद आ जाती है? भाई, इहे बात है, सुबेरे से इतना काम रहत है, मतलब सुबेरे उठते मान दिन की शुरुआत होइ जात है। हाँ अम्मी, मम्मी बुलावत हैं। हाँ अम्मी बोला। ठीक है, आवत है। तो भाई फाइनली मम्मी बोलाए दिन बाटिन खाना खाए खातिर। देखिया, हमरे हियाँ सुबेर ना आया है। अब हम जैसे घरे पहुँचबे ने, ओकरे ज़्यादा से ज़्यादा 3 मिनट ना, 3 मिनट के अंदर चाचा वगैरह आइ जइहें, ठीक बा? तो चाचा वाचा खइहें ओसारा में और हम खाबे बाबा के साथे कौड़क लगे। अच्छा, वीडियो कॉल वाली फीलिंग तो आ रही है, बस आप मेरा फेस नहीं देख पा रहे हैं। भाई, दिल में जे रहत है ओकर फेस देखे के जरूरत नाहीं पड़त। और इरफान हाशमी, अरे यार इरफान, तू यार दुबई से देखत है या? मेरा जवाब दो। हाँ यार इरफान, देखत है तो ही। और इरफान बताओ, कैसे बाटा? बढ़िया बढ़िया ना? काम वाम बढ़िया चलता? इरफान, कुछ बोलबा भाई? सऊदी में हूँ। हाँ यार, तू बताए रहा तो हमें याद आई तू सऊदी में। बाकी यार, ये चैनल आया, यही पे काम वगैरह करत ही। अगर पॉसिबल हो पाए यार, थोड़ा सपोर्ट करा। बाकी इतना प्यार दे खातिर बहुत बहुत धन्यवाद। ठीक है। और तो बताओ इरफान, तबीयत वगैरह ठीक है कि नाहीं तहार अबे? और काम वगैरह बढ़िया चलत है कि नाहीं? क्या हाल है भाई? हियाँ के हाल सब बढ़िया है, बस थोड़े ही मुंडन उंडन बनवाए लेन बाटी और आजकल माथे पे टीका उका लागे लाग बाटे। बाकी सब बहुत बढ़िया है। परसों है बीए वाला पेपर यार। वैसे इरफान यार, एक साल तो तोहई होइ गयो है ना, एक डेढ़ साल, तो घरे कब तक आवत है यार? आवाज सुनाई दे रहा? हाँ भाई, तू बोलत है, हमारी आवाज सुनाई देत बाटे, पर लिख देत है बहुत। 2030, इतना लंबा मत जा यार, ठीक बा? हमहू से के देख देखाई ले जा। और वैसे भी अब तू शादी करा, ठीक बा? Thank you मुझे दिल में बसाने के लिए भाई, धन्यवाद यार। ठीक है। और यार इरफान, 2030 बहुत होइ जाए, ठीक बा? बीचे में एक आध बार चला आवा, तो कब तक आई जाबा? अबे के बाद में, अब के बाद में, अच्छा, 2027। चला ठीक है भाई, आया तो बताया जरूर। स्टेटस ना लगाई दिया व्हाट्सएप पे तो हम जान जाबे आई गे बाटा। भाई, मैं खाना बनाने जा रही हूँ। जी दीदी, आप जरूर जाए खाना बनावे। ठीक है, और खाना बढ़िया से बनावा, खा पिए सोवा, बाकी टेंशन वगैरह कौनो बात के मत लो। ओके, धन्यवाद यार इरफान। और ओकरे बाद बिस्मिल्लाह। ठीक है, तू ही नहीं सब सिखाए रहा यार, तो थोड़ा बहुत याद बाटे। और बताओ जा। इरफान यार, अगर पॉसिबल होइ पाए ना, तो चैनलों की लिंक ये ना यार, थोड़ा सब्सक्राइब वगैरह कराई दे, का करे बे 100 सब्सक्राइबर ना पूरे हो बाटेन। इंशा अल्लाह ही हूँ। Thank you भाई, धन्यवाद। तो इरफान, हुआँ काम वाम बढ़िया चलत आहे ना? तो लाइव एका जारी रखी कि बंद करी? अब आप सब बताओ जा। अगर बाय के मैसेज कइ देत है तो बंद कइ दी, और अगर हेलो के लिख देत है तो अबे चालू रखी। का करे, ज़्यादा टाइम ना ले चाहते आप सबके। हाँ, काम सही चल रहा है। बस भाई, काम सही चल रहा है तो फिर कौनो दिक्कत वाली बात ना है। वैसे यार इरफान, तोहें घरे ओरे के याद ओद ना आवत का? हेलो, मतलब चैट चालू रखी। ठीक है भाई, चैट चालू रखत है। वैसे इरफान, हुआँ मतलब अपने भाई के साथे गा बाटा कि अकेले ही? भाई, हमहू तोहका इतना दिन बाद देखत हई। जब नोएडा में रहे, तोहई वीडियो कॉल करे रहे, वही टाइम पे काम करत रहे, तोहई याद है कि नाहीं? वही टाइम तोहई देखे रहे। अभी जान ला कि कुछ नाहीं तो 4 महीने बीतिन गए होए कि नाहीं? 4 महीने बाद तोहई देखत हई। 100 दिन से ऊपर, 120 दिन से ऊपर होइ गए बा। असल में व्हाट्सएप पे यार वीडियो कॉल यही मारे नाहीं करे। अब हुआँ के टाइमिंग हमें पता नाहीं बाटे, मतलब कब काव करत है, काव नाहीं, तो यही वजह से सिर्फ मैसेज ही करत ही। और आजू देखा तोहई सिर्फ मैसेज ही करे रहे। बाकी देख लिए यार, thank you. और इरफान यही यार यूट्यूब चैनल आए तो यार सब्सक्राइब करा और ओकरे बाद सपोर्ट करा और करवावा यार, ठीक है। बाकी सब बहुत बढ़िया चलता है। हाँ, याद है, गाँव का याद बहुत आता है। भाई, हमहू गए रहे ना, तोहई सही बताई, महीने में दुई बार से ज़्यादा हम घरे आई जात रहे नोएडा से। और वही टाइम पे फील होत रहन कि हाँ, पापा, चाचा वगैरह कितना, मतलब, दिल से कितना मजबूत कई के हियाँ से जात हन कि आवत हन उसे 8 महीने बाद, केहू 1-2 साल बाद। मोहम्मद सागिर भैया, हेलो भाई। हाँ सागिर भैया, नमस्ते। और ओकरे बाद कैसे बाटा आप? तो सागिर भैया, कल शुक्रवार है, कल हम जुम्मा पढ़े चलब आपके साथे। ठीक है ब्रो। सागिर भैया, कल हम आपके साथे जुम्मा पढ़े चलब, ठीक बा? जब चाँदा आया, हमें कॉल करके बुलाए लीहे। क्या करूँ, मजबूरी ही तो रहना ही पड़ेगा। ई बात सही कहा था इरफान कि मजबूरी में कुछ भी करे के पड़त है। बाकी इरफान, तोहें एक बात बताई, ये जौन सागिर भैया हैं ना, इनकरे साथे हम एक बार जुम्मा पढ़े गए रहे, ठीक बा? एक बार इनकरे साथे और नोएडा में के पास दिल्ली है ना, हुआँ जामा मस्जिद आए, हुआँ हम गए रहे जुम्मा पढ़े। एक जने अदनान भैया रहन, उनकरे साथे गए रहे घूमे मस्जिद वगैरह, तब गए रहे। बाकी बहुत अच्छा लागत है, बोले तो सुकून, शांति बहुत ज़्यादा रहत है। वैसे तू जब घरे होबे तब तोहरे साथे एक आध दिन चलब मदीना में। हाँ भाई, वहीं मदीने में। हुआँ गए रहे और पानी वगैरह ऐसे आरी आरी बना रहन ना, हुआँ बैठ के ऐसे एस कई के हाथ धुला जात रहन। ई जौन मतलब ई है, एका का बोलत हन, कोहनी, ए पे ऐसे पता नहीं कैसे करत रहन और अदनान भैया हमें बतावत रहन और तब हम सब करत रहे। बाकी सागिर भैया के साथे हियाँ चाँदा वाली मस्जिद में गए रहे, इहूँ बहुत अच्छा लागत रहन। सागिर भैया कुल बतावत रहन और हम करत रहे। तो ठीक है भैया, और ओकरे बाद कल शाम के लाइव फिर हम अउबे, ठीक बा? अबे मम्मी बुलावत हन खाना खाए खातिर। कहाँ पर हो? आजा, जुम्मा नमाज मदीने में पढ़ेंगे। भाई जरूर यार, कबहूँ नसीब में भा तो अगर दुबई अउबे तो हुआँ के एक बहुत प्रसिद्ध है ना, ओका का कहत हैं, मस्जिद, ओमेन जरूर जाबे यार घूमे खातिर। कहाँ पे हो? सागिर भैया, बाटी अबे घरेन, मम्मी दुई बार खाना खाए खातिर बोला चुकिन, तो शायद जाए के पड़े। बाकी डेली अब शाम के सोचत ही लाइव आई, ठीक बा? तो लिंक आप सबके पास भेज देवा करब लाइव वाला, आप सब अगर मन करे तो आई जावा करा बातचीत करे। वैसे इरफान, तो ड्यूटी सुबेरे का है कि शाम में? और अबे रूमे पे है कि कामन पे? चल ठीक है, एंजॉय कर। हाँ भाई, सेम टू you. Day shift है, अच्छा। दिन में काम आए तब तो ठीक ही है, रात में यार ज्यादा ठीक ना पड़त होई कि नहीं? बाकी आप सब इतना सपोर्ट किहे, इतना प्यार दिहे, ओकरे सब खातिर धन्यवाद यार। और मिलत है आप सबसे कल फिर शाम के लाइव। ठीक है, लिंक आप सबके पास फिर भेज देबे। 3 AM, 7 PM। यार, सुबेरे से लेके शाम तक पूरा। वैसे इरफान यार, तू हमसे ज्यादा जिगरा बाटे तोहरे पास। का करी, हम अपने घरे से उतना दूर इतना दिन तक शायद ना रह पाइत यार। तो तू इतना कम उम्र में हुआँ बाटा यार, सैल्यूट आए भाई। बाकी thank you, आप सबसे मिलत है अगले लाइव वीडियो में, ठीक है? कल शाम के लिंक भेज देब आप सबके पास। धन्यवाद यार। मम्मी बोलावत ही ना, बात जरूर करी। और सागिर भैया, कल आप जब चांदा पहुँचे वाला रहा ना, तो हमें फ़ोन कर दिया या फिर ITI college में। भाई यार, तुम लोगों से सीखा यार, thank you यही लायक समझे खातिर। और ओकरे बाद सागिर भैया, कल जब आप आया ना तो ITI college में आ जाए, ताकि हुआँ हमें लिया लिहा और चला चलब हम जुम्मा पढ़े, ठीक बा? बाकी सब कुछ अल्लाह, ईश्वर यार, ऊपर वाले सब कुछ खैरियत रखें और सबके साथे सब कुछ बहुत बेहतर होए। सब जने तरक्की करा, अपने फैमिली के नाम बनावा बस, और कुछ नहीं करे के बा लाइफ में। बाकी बाय, धन्यवाद।